तो भैया रे, जय राम जी की, आप सबका स्वागत है सूरज के ब्लॉग पे। तो भैया, जैसे जानता है कि आज रक्षाबंधन है, और केउ केउ कहत हैं भैया भद्रा लाग गा है रक्षाबंधन, आज ना 31 तारीख को रक्षाबंधन है। यार, कुछ समझ नहीं मिलता है, पता ना कहन कि यार, ये सब अपने त्योहार उल्टा सीधा डबल हो जाती है। सावन देखा था, 2-2 महीने के लाग गा, ठीक है, जैसे जैसे मतलब पंडित जी जिस पत्रिका अपन हिसाब से बनाए न, उस त्योहार पड़ा है। तो भैया, चलते ही हम राखी बंधवावे, जीजा है ना, यहाँ दीदी हरे के लिए आई के। तो ऐसे परिचय करा, हमका चिन्हबे ना करते ना, देखा था। अब देखा, राखी बांधत जात हन, काव हमका मिलत, मतलब काव खवावत जात हन। एक वीडियो में देखे रहो, ये आप सब इनके गुड़ लेके रहे, लेकिन अब सही से मिठाई लेके आए ही। हाँ। जहाँ मिठाई लेके रहे, वहू सब मजा लेते हैं यार। तो भैया, आप सब ब्लॉग में बना रहा, बाकी आप सबका वीडियो दिखावा चलते ही। इधर सूरज के घर आ, इधर इनके पार्क आ पूरा। ठीक है, आप सब वीडियो में बना रहा भैया। एक दे ला, आजा मिठाई बांटे चलता, मिठाई। वो देखा हमारे भैया पुत्र फिर आवा है भैया, भैया, ओए, आवा, आवा। सामने भैया मेरे ससुर जी आवा, तो देख ले। ओए, साइलेंट। ए भैया, हमारे बड़की सढ़ुआइन यही। ए हमारे मलकिन यही। ए हमारे हुइया सास यही। देखा कैसे लखा थी। ए हमारे बूढ़ा, हमारे सास जी यही। का बा, गाँव के सब मेहरारू ऐसे रात में कौनो दिक्कत है ना, और राखी गिरा दे जाए। चला गंदला, तू सब बाहर चला जा। अब भाई मिठाई बाद में हो जाए ले। ना, मिठाई के चक्कर में यहाँ सब मिठाइया चुजे रखिए बान्हे से पहले। अबे एक भैया घरे में ये नहीं और हमें दिखाए नहीं ना। एम लखा। या देखा। हमार सढ़ुआइन। केका केका साढ़ू बने का कमेंट करके बतावत जाया। केका केका मतलब का ये गिने बने क्या है भाई? ले शुरू करा। पहले आरती उतारे से पहले वो दिन याद कर ले जाओ, जैसे तोरे साथे तोका सताए उताए हुए वो सब। तोका कब मारे यहाँ कब? आई कहाँ गाँव थे मुगल राज के वो पहले या टोपियो पिया। मुगल राज। का जलाइयो कपूर? माचिस मेहरान, मेहरान माचिस लेके आए यहाँ सब जने। या। बेइज्जती करावत क्या? ये हमरे तो क्या ओकर गलती की मेहरान गया है एकदम ना। जला, जला। ए बुआ, जा पहले अपने भैया के बांध दे। पहले भैया के बांधा तब आवत अपने यार भतीज के बांधा। तोका कहूँ मारे यहाँ, ए? अरे ना यार, ये मोरा डर लागत है, दीदी, दीदी, ले पकड़ा। पकड़ा नहीं, टठिया गरम होइ जाए की। आओ सढ़ुआइन। ए? दूसरी बार राखी बांधत यहाँ जान ले, गुड़ वाली राखी यहाँ पे बांधे है। अच्छा। ए भाई, एक तरह रखियो। रखियो बा। अरे चंदिया वाली रखिए, का कह रहा है? चला भाई, पहन लिए। अरे कब? जाना 50 रंग मिठाई है, रंग मिठाई ना। का भाई, तो जैसे लगता है जो चौरे के बनत हुआ, दतुन पोसा का बोलते हैं। अब, अब, अब। आज हमका सर कैमरामैन बनाए लेगा। मेरे डायरेक्टर आज कैमरामैन बन गया। मेरे प्यारे भैया, राखी के बंधन को निभाना, आऊं जब तो 1000 के साड़ी मुझको देना, आओ जब तो तिलक लगाऊं, तुम्हारी आरती उतारूं। वाह भाई वाह। हम कह रहे, हमरे के बीड़ी बनाए के है, खोस ले बाटे, हियाँ बकाए दे। अरे खोस ले, दावन बना ले तू। अब तो बांधत की ना बना पाऊबे। फिर से बांध दे, कुछ मिठाई लावा। ओ जीजा। किरण, राखी के बांध दा, हमका पानी भरा, हम नहाई वाई बकाए दे आए। तो आपका पानी भरा? मतलब हाँ, पानी भर के दही तब नहाबे यार। पानी भरे का बाद टोटी कुल लगी है, जाके जाके बैठ जा, नहा लो। हाँ? भैया हमारे बुआ जी हैं, मतलब हमारे ससुर जी की बहन ही है। इतना मिठाई यार, तू यार अकेला यार बहुत। अरे दुकान लगावत है यार। बतावा, 10-10 किलो मिठाई तो इकट्ठा कर लेते तू यार। अबे आरती बाकी है का तो है? किरण? कलाकंद। ए भाई, कलाकंद और रसगुल्ला एक रेट है, हम जानती ना है। किरण तो का पेठा मंगावे रहा है। अच्छा, तू का पाए है, बोले तो का दे है? हाँ? तो तू कुछ पाए है कि ना अभी? ये ना गदेला देखा थे मार घेरे हैं, बात देख ले जा। भैया हमरे कामे में हमका जिन अड़ाया, भैया हमरे कामे में जिन हमका अड़ाया। हो ये जो ए, आज जब सड़ुआइन है, तब आवत है ना, हम अगुए नहीं करब हियाँ। और तो है ये ना बा ना। और के ये है? सास ससुर, सास ससुर। सोचा कितना किस्मत वाला होए जे हमार साढ़ू बने, जब किरण बियाह होए, सोच ले। तो यार अपने ले खाए ले, खवावे के चाही, ऐसा ना होता है। खवावे बन गए यार। हाथ में ले खवावा। चला बुआ, चला बाबू को मानो लोग बाबू। जैसन कि भैया आप सब देखे, इनके तीनों बहन इनका राखी बांध दिए हमरे साले साहब का। और राखी कैसे मतलब बांधो, अच्छा लाग? बहुत अच्छा लगा। का पाया, सही से बतावत जाए। कपड़ा पाए है। कपड़ा पाए हैं। और का? ठीक है भाई, ई जनते यार साल भर में एक बार त्योहार आवत है और त्योहार ई एक मतलब भाई और बहन के प्यार के एक त्योहार आटे ई रक्षाबंधन के। बाकी अभी चलते ही राखी बांधा जाए, देखा ससुर जी के हमरे मतलब बुआ जी बनी है, गई ना अभी। एगो खड़ी है अभी। अरे बीच में बाटी। तो भैया रे आप सब देखे नहीं है, हमारे सब बहन मिलके हमरे राखी बांधे हैं। तो आप सब ब्लॉग देखें, कमेंट करें बढ़िया से, ब्लॉग कैसे लाग। बाकी आपको दिखावे चलते बाबूजी के बांधे चलती यहाँ बुआ हमरे राखी। या, ये हमरे बाबूजी हैं, ये बुआ हैं। अरे खाई ले दबाई के का। चली जा दीदी। तो भैया रे, आप सबका ब्लॉग कैसे लाग, कमेंट में जरूर बताइए।